सुनत जा। हाँ बाबू, बतावा। अब अंतिम समय हम कुल हिसाब से बाँट देब, जौन जेकर देब खुशी से ले लिहे, केहू लड़ा भिड़ा जिन। ठीक बा बाबू। ठीक ना? ठीक बा। तू जौन बा, जौन सुल्तानपुर राहुल चौराहा बा, ओकरे उत्तर वाली गली में 56 दुकान बा, उ तोहरे नाम बा। ठीक बा बाबू। ठीक बा ना? और सुना। हाँ बाबू। और जौन पंच रास्ता पूरब गली गई बे, हाँ, हाँ। एमे 60 दुकान अहिन एक लाइन से। अच्छा, अच्छा। ओमे दुई तल्ला, तीन तल्ला कुल मकान है, तोहरे नाम बा, ओका तू ले लीहे। ठीक बा बाबू। हाँ, और सुना पतोहू। हाँ बाबू, बोला। अब जैसे तू महिला हो, तोका हम ना लम्हुआ के दोनों पटरी जितनी दुकान अहिन, हाँ, कुल दे देते, कुल ले लहू अपन। ठीक है बाबू। हाँ, लड़त जिन जाया, ई नाय कि हमरे गए के बाद लड़ाई करत जाए। अरे बाबू, तू बताए दीने कौने में लड़ाई झगड़ा हो। हाँ। कहो राजू। हाँ भैया। तोहरे बाबू तो यार इतना जगह जमीन बनाए बाटेन हैं और गजब मरद के जवन हिसाब से बाँटे जातेन तीन जने के, तो सब यार एकदम राजा मनई है। अरे पहिले सुनबा तब। का सुनी यार, तू सब तो भाई बहुत अमीर होइ जाबा, हम जान गए। कुछ नाई बनाए हैं ने। ये जानता है? हैं? जौन पेपरा बाँटत रहन जौने जौने गली में, उहे एक एक गली सबके दई देत हन बा।